लियो जल्दी जल्दी चारा सानी, हमहू जाई बजारे होइ आई जाए। पिया मन घबराए आलुइया से, पिया मन घबराए आलुइया से, हो पिया मन घबराए आलुइया से। अरे जाए के बजरिया से कटहर ले आवा, कटहर ले आवा, हाँ, कटहर ले आवा। जाई के बजरिया से कटहर ले आवा। हो पिया कटहर कटावा ससुइया से, पिया मन घबराए आलुइया से, पिया मन घबराए आलुइया से। हो पिया कटहर कटावा ससुइया से, पिया मन घबराए आलुइया से। अरे कहाँ मोटका भौजी के हमरी आलुअन से मन घबराए जात है रोज रोज। हाँ बहिनी, रोज रोज वही आलू, वही आलू, सब्जी साग का बनाई, का बनाई, वही आलू, आलू धरी, वही आलू, रोज रोज मन घबराए जात आलुइयन से। अच्छा अच्छा, यही खातिर मोटका भौजी हमार गौनई गौती मन घबराए आलुइया से। अरे तो भैया साग पात मंगावा करो। अरे तुम्हरे भैया बड़े दई क रचे, जौन कुछ मंगावा लावत कहाँ, मंगाएन ना कटहर ले आयो। 3 दिन से मंगाई थी कि कटहर ले आओ, कटहर खाए का मन है। थोड़ी बरिया बनाई लीन जाए, अपन जौन है सूखी भुजिया बनाई लीन जाए, रसेदार। हमका तो बहुत नीक लागत कटहर, और कटहर की पकौड़ी बहुत अच्छी लगती। तौन 3 दिन से चिल्लाई, तौन आज तक का कटहर नहीं आवा। तुम्हरे भैयो दई के रचे। अरे भौजी, सबके घर के यह लीला है, मनई जल्दी सुनत कहाँ। अबे अपना खाए को है बहिनी, तो कहू से न पूछे न जांचे, पट्टा यह साग वह पात, जौन सब्जी खाए को है पट्ट से लाए के धरिहैं, काहे से बनावा चुनावा के तो परत नहीं, लाए के धर दिया तो लियो बनाओ। सही कहा तू है। अरे कहाँ चली हो तुम? आज बड़े दिन बाद बहिरी आनी हो, दिखाई परी हो। अब कहाँ तुम्हरी चाची होरी, फैशनदार चाची, ठीक है? हाँ भौजी होरी, वही सब जनी ठीक है। चाची होरी ठीक, उनके फैशन का तो तुम जनतू है, कबो कम नहीं होत है। माँ सुरमा उरमा लगाए बैठी तो है दुआरे। अच्छा अच्छा, कहाँ चल दिहो तुम? अरे भौजी, जाइत रहन वही जंगल जलेबी लागी। हाँ, वही झरोखाइन काकी के जौन बगिया है, अरे वही जौन खरवा ताल, वही मइहाँ एक ठे पेड़ जंगल जलेबी के वैसी रहा है, तो वही मइहाँ लागी है, तो जाइत रहन वैसी टूरे छनगनुआ के दुआरे। अच्छा, हमका तो मालूम ही नहीं ना, जंगल जलेबी लागी। चला बहिनी, हमहू टूरी लाई चले तई। चलो फिर, चलो भौजी, चलो साथे टूर लाई चले सब जनी। चलो छोटकी मंझली का अपने बोलाई लई। बोलाई लियो, चलो चली फिर टूर लावा जाए, लग्घा लाई लियो। अरे बड़का जीजी, हम गिराई थे, तुम बिना नीचे। ए मंझिला, तुमका ऊपर नहीं चढ़त चाहत रहा, कहूँ लागी जाए कांटा कटहिला तो फिरी जंगल जलेबी भर के होई हो। खा लिया हो अच्छे से जंगल जलेबी फिरी। अरे बड़का जीजी, हम टूरी तो हमरे कांटा वांटा नहीं लागत कटहिला। देखो नीचे गिराए रहन टूर टूरी बिना। देखो उठा लियो, उठा लियो, देखो गिरी चिया नहीं तो बिखर जइहैं, वही के अंदर के चिया चिया तो फिर गर्दिया मइहाँ लपेटी जइहैं। उठा लियो जल्दी जल्दी। हाली हाली टूर लियो, कट्ठा गिराई लियो, यहाँ साफ है कि यहाँ गर्दियाई जइहैं, फिर एक कंठा उठावा जाई। हाँ, सब टूर लीन जाए जीजी, बड़काई जीजी, नहीं तो वैसे पाकी गई सरी जइहैं। टूर टूर धर लीन जाए, सब खावा जाए आराम से। अरे बस करे बच्ची, मारे ढेर लागी गई, देखो तनी, अब ना टूर कहू और मने इनका खाए खातिन बचाई दे। अरे बड़काई जीजी, तूर लीन जाए जंगल जलेबी का हुआ, जैका खाए हुआ उतना टूरे कहू मना हा करिए है। अरे नाही रहे दे भाई, अब जैका पेड़ है बझलाइन काकी के कहूँ आई जाए तो ले लत्ता लिया है, कहीं हम सब जंगल जलेबी न टूरी डारेंगे। देखे बहिनी, इनका तो बोलउबा बेकार भवा। आधी जंगल जलेबी अधियाई दिहिन, अब तीनी जनी धर लिया है देवरानी जेठानी, हमका को पूछी। अरे नाही बच्ची, असा ना सोचो, काहे ना द्याबे, आखिर बोलाए के लाई तो द्याबे, काहे ना, ई का कहा तू कि तीनी जनी धरी लिया है? अउ का भौजी, तुम तो टूर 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 अपनी देवरानी से रखवाई लिहो, आ हमका टुरवावे के नावे नहीं लिए तू। अरे नाही बच्ची, कऊ सहता है मिले आवे का चाही तो बाँटी बराए का चीज लिए का चाही। अच्छी अच्छी मिली तो ठीक है। चला उधर या मंझिला, नहीं तो कऊ आई जाई तो फिर नरका होई जाई। तुम पंचे हियाँ का करे का आई है हमरे जंगल जलेबी में? अरे बड़काई जीजी, का भवा बड़काई जीजी? ई को वहीं आए गए बड़काई जीजी? अरे बड़काई जीजी, हम कैसा उतारी, हमरे तो बड़ा डर लागत। अरे बड़काई जीजी, देखा इनका पाँव उल्टा है, उल्टा पाँव। ई तो अपन नाम तो बताई दियो। हम यह पेड़ के मालिक आहिन। बिना पूछे हमरे इजाजत के हमरी जंगल जलेबी काहे टूरियो? अब तो सजा मिलि के रही। अरे महाराज, कौन सजा द्या हो? ऐसे कुछ ना करा, हम पंचे बस का ही नीचे चार छठैया टूरेन है। लइ लियो आप, जत्ती जंगल जलेबी खाए खाए लइ लियो, मगर हम पंचन का छोड़ दियो। आजा, आ मंझली उतरिया नीचे का। अरे बड़कई जिज्जी, हमका बचाई लियो, पकड़ लीस भुतौना हमका। बड़कई जिज्जी बचाई लियो, हम तो गएन काम से। ऐसे कैसे बच के जइहो? हमरी जंगल जलेबी टूरियो है। अरे बड़कई भौजी, हमें तो बड़ा डर लागत, हम जाई जाए, हमका ना चाहिए तुम्हारी जंगल जलेबी में हिस्सा। ऐसे कैसे चली जइहो? तुमका जान नहीं पड़ा, बुलाए के लायु रहे, तो अबे रहे के परी तुमका, जब तक ये समस्या ना सुलझ जाई। अरे बड़कई जिज्जी, ए बड़कई जिज्जी, हमका लई जा रहा भुतौना, हमका बचाई लिया बड़कई जिज्जी हो। ए भूत महाराज, हमका, हमरी देवरानी का छोड़ी दियो। आप जत्ती जंगल जलेबी चाहे कहा, हम अउ बाजार से लाए के तुमका खरीद के दई दई, मगर हमरी देवरानी का छोड़ी दियो भूत महाराज। अरे भूत महाराज, हमका छोड़ी दियो, हम कुछ नहीं करेन, जंगल जलेबी खाली टूरेन, लई लियो जतनी टूरेन, हमका छोड़ी दियो भूत महाराज। ऐसे कैसे छोड़ी दई? अब हम तुम्हारा बनाए के कच्चा मांस खाबे। ए भूत महाराज, अभी कुछ हरकत न करो, तुमका पाप परी, बहुत बड़ा पाप परी, भूत महाराज छोड़ी दियो। ए भूतनाथ, छोड़ी दियो चुप्पे, नहीं एक लात मरबे ना तो दिमाग सही हो जाए, दिमाग। अरे बड़कई जिज्जी बचा लियो, हमका लई जा रहा बड़कई जिज्जी। ए बड़कई जिज्जी बचा लियो, बड़कई जिज्जी बचा लियो, हमका मार डारी। ए दहिजरू के पूत, तुमका एतनी दिया से कही तो सुनाई नहीं परत। पकड़ वो छोटकी, पकड़, पकड़ के टंगरी पकड़, पकड़ के पटक दीन जा भूत न सूत हमारे आगे। बताओ, बताओ, हमरे घरइयन के मनइन कहिया बता। अरे तुमका हियाँ मरे का मिला हमरे गाँव में यहाँ? अरे जब मर गए तो सरग में जाओ ना, सरग में, यहाँ नरक में घूमी रहे। हमरे गाँव में रह रहे, इनका जंगल जलेबी आए, मरे के बाद ही इनका जंगल जलेबी नहीं छूटा था। आओ मंझलई जिज्जी, आ जाओ, भागे आओ। अरे वो छोटकी, हम तो मर डेरा गए हैं, तो आज तो गए न काम से। अरे हमका छोड़ दियो भाई, हमसे बड़ा भूत तुम लोग हो, हमका छोड़ी दियो। अब ना उबे तुम्हारे गाँव में कबो मड़राबे ना। नहीं, यस कसा के छोड़ी दई, यस कसा छोड़ी दई। छोटकी, माचिस ला, आगे जला, लकड़ी जला, तब इनका बारी वहीं वहीं फूंकी दई एकदम से। हाँ?